इनके बिटिया आई ही हमरे घरा, वह खाना बहुत नीक बनावत है। बरिया पकौड़िया बना के तो मुँह बाजत है मुँह। ओ हलवाइयन के बिटिया, पनिया तोहार दादा लाई दी हैं। यह का तो दई के चली गई कि लो खाई ले सासू अम्मा, लेकिन पनिया काहे नाई दिहू कि कुल चाहत हिस कि हमरे अटक जाए, हम मर जाई रे हलवाइयन के बिटिया। मोटकी, ओ मोटकी, लइबे पनिया कि ना लइबे, कि जे उठ परी ना खाई? आई सासू अम्मा, लाई थे पानी। अम्मा रे, का रे चंपा बसंतिया, का चिल्लात है? पगलाए गई सी का? अरे अम्मा, हमरे लोग बौखलियाए गने बौखलियाए। अरे का करी, इतना सुंदर सुंदर साड़ी देख के आए हैं ना कि नजरिया में नाचत है, नाचत पगलाए गने, कुछ दिमागिए नाई काम करत है। अहे ए अम्मा, उ पिंकिया के दुआरा पे आवा है, बेचत है। और पिंकिया हमें चिढ़ावत बाटी, चिढ़ावत, कहती तोहरे कुल के बदन आई बाय, अतना सुंदर सुंदर साड़ी पहिने कई हाँ। अरे अम्मा, सही कहती चंपवा, चिढ़ावत तो हइये ही कुल, कहती तोहरे लोग के किस्मत मा नाई बाय, अतना सुंदर सुंदर साड़ी पहिरे, अतना सुंदर सुंदर साड़ी तो खाली हम ही लोग पहिनित है। अम्मा हो, उ पिंकिया के ऊपर हमरे तो बहुत तेज गुस्सा लाग है। और अम्मा रे, हम्मे खातिर उ साड़ी खरीद दे, हम्मे दिलाए दे उ साड़ी, ताकि हमहू ओका बताए सकी कि हमहू ई सब पहिन सकित है ई साड़ी। कौनो ऐसन बात नाई बाय कि हम ई साड़ी नाई पहिन सकित है, हमरे किस्मत मा नाई बाय। अरे सना मजाल, उ पिंकिया झिंकिया के, भतार काटी के, उ तोहरे लोग का चिढ़ावे, तोहरे लोग का यहाँ, हमरे बिटियन का चिढ़ावे, हमरे बिटियन का यहाँ। अरे जौनन के रे खाए के ना अटत रहा, वह साड़ी ताई बोली ताना मारत हमरे बिटियन का यहाँ कि तू नाई ले पइबू। अरे उनके औकात ना होई, जितना तोहरे सब पहिरुआ ढारू, कि उतना पहिरुआ ढारे होई लोग। कितना महंगा लेत होइहैं, 500-600 वाला लेत होइहैं कि 1000-2000 वाला लेत होइहैं, वह तू लोग नाई पहिरे ओढ़े पावत हयू। अरे अम्मा, वह 500-600 वाला लेत ही, लेकिन तब्भो कहत ही, यह जान लो अम्मा, हमें बहुत बुरा लागत है, हमें बोलत ही कि तोहर लोग के औकात नाई बाय। अम्मा खरीद दियो, ताकि उनहू लोग तो जाने कि हमरे लोग के औकात बाय। अरे अम्मा, जवन मेर चिढ़ावत है कि यह झोटवा कहत है, मना कहत है कि यह झोटवा पकड़ के झपलाई दे, झपलाए। लेकिन जान ले, बहुत बर्दाश्त किहन है, यही तो चली आन है तुम्हें बुलावे कि चल के ले दियो। अरे ये दोनों ननदे हमार दलिद्दरिन ही दलिद्दरिन। अरे कोही के कौनो चीज देख लेती ना तो लोभाए जाती, लोभाए। हमेशा इनके कुल का फरमाइशी यही रहत है कि अम्मा ई ले दो, अम्मा ऊ ले दियो। आज ले बूढ़ा, आज हमहू तीनों जनी ले जाई एक एक ठो, एम हाथ मारा जाई। अरे हम्मे लोग का मांगे पैसा कभू ना एक जोड़ी साड़ी दिहिन हुई, त्योहारे ना देती। अब अपने इन्हें दोनों बिटियन के हमेशा पाते रहत ही। अरे अतनी बड़ी दलिद्दरी नंद तो हम कहूँ देखबे नहीं करेन दुनिया संसार में यहाँ कि अतनी बड़ी दलिद्दरी नंद कहूँ देखेन होए। और वही मेर हमार सास ही अपने दोनों बिटियन के मुँह खाली ताकत ही, बाकी हम्मे लोग का तो कोनो चीज कभो देवार हइये नहीं। अरे मांगे तो देवार हइये नहीं तो अपने मन से काव दी हैं। चाहे इतना महंगा महंगा सामान ये दुई मिली मांग लिए नंदिये, तो बूढ़ा कहिया ओका दिए खेरे पैसा, पैसा कौड़ी ना रही, तो चाहे जहाँ से कर्जा पानी ले ले, चाहे अपने आप का बेच दिए, लेकिन दिए तो दिए के रही, ले दी है उन्हें। ये कहे कि बहिनी तुम्हें ना ले पावे, अब की हमरे पैसा ना है, लेके दी है। अरे बुढ़िया टुढ़िया जइहा मरी, तइहा घर पाक होई। काव मजाल बाय ई बुढ़िया के कि हमरे तीनों देवरान जेठान का का कब्बो एक ठो साड़ी त्योहार दे दिहिस होए। त्योहार ना आई थी और सुबह तो बार बरिंदा। अरे हे बहिनी, तू परेशान ना रहो। पिंकिया के दोरो पैसी अब्बे हम बलाए लिहा आई थे। आ जवन तोहरे लोग के पसंद आवे, जवन जवन ले लो, पहिरो ओढ़ो। जब तक हमार जिंदगी है ना, तब तक पहिरे ओढ़े खातिर टेंशन ना लियो। जवन जवन मन कहे, तवन तवन पहिरो ओढ़ो बच्चा। तोहरे लोग का हमरे जीते जी तरसे के ना रही। हाँ अम्मा, हाँ, बलाए लेके आओ का, हमें लोग का साड़ी ले दियो। हाँ। अरे हमार बहिनी, हम यही लागे जाई थे, लेके आई थे बलाए के, और साड़ी तुहे लोग का खरीदवाई थे। खाना पानी खाब बाद में। हाँ, जवन हमार बिटिया चाहे, उ हमरे बिटियन के यहाँ मिले के चाही। और खाना पानी बाद में खाब, चलो पहले ले दिए। हाँ अम्मा, हाँ, तब चलो, बुलाओ, नहीं तो बस चला जाई। बुलाओ बुढ़ंछो, बुलाओ, हमहू देवरान जेठान आई थे। यही अब आगे हाथ मार देबे, वस नाई लेथी तो यही से ले लेबे। का जाई देखी हमार दोनों देवरनिये कहाँ ही। चली उन्हों दोनों मिली बताई दी कि बूढ़ा नंद लोगन कहिया साड़ी ले जात ही, आवत है दुआरा पहिया। चलो हमहू लोग बिछ लिया जाए, ले लिया जाए एक एक ठोरी। अथवा थोड़े ना धराई ली हैं। हम्मे इहे गुलबिया सड़िया पसंद बाय, हम इहे लेत है। देख अम्मा, नीक बाय? हाँ हाँ, नीक बाय, ले ले, ले ले। मन कहा तो और दो चार ठो ले ले। नाही रे अम्मा, मना तो कहत है लिए कहिया, लेकिन कौनो ढंग के देखात नाई है। अब अगली बार अइहे तो फिर दूसर ले लेबे, इहे एक ठो लेबे। हाँ अम्मा, अगली बार अइहे तो फिर ले ले जाई। और आई देखो, बनारसी साड़ी हम लेहन है, 2500 के बाय, सुंदर लागत है, कत्थई कत्थई है। हमरे लाल तो या पहिरे हन, तो हम कहे लाओ कत्थई ले लिए, नीक लागत है अम्मा। अरे हाँ, तोहार सड़िया तो औरो बहुत नीक लागत है, बढ़िया साड़ी लिहू है, ले ले बहिनी, ले ले। ए भैया हे, या ये तनी गुलबिहा सड़िया जौन तोहरे अगवा रखा है, दिया तो देखी तो। कवन बहिनी? या है गुलबिहा वाला? हाँ हाँ भैया जी, वह उठाई दो वो। कौनो जरूरी नाई बाय देखावे खावे, जब लियावे ना आई है तो कौन जरूरी बाय देखावे कहिया? अरे महतारी, काहे ना लीहैं? देखाई, पसंद आई जाई तो लई लीहैं, ना पसंद आई तो ना लीहैं, कौनो जबरदस्ती थोड़े ना हम करित है। अरे भैया, उनके सबके बहुत साड़ी है, उन्हें सबका साड़ी वाड़ी लेवे के कोनो जरूरत नाई है। अरे माता जी, कैसन बात करत हू? अरे बहुत साड़ी बाय तो यहसे का मतलब? होली आवत है, नकचात है, 2 महीना बाय, औ लगन इधर आवत है, तो लई लीहैं, पहिरे ओढ़े के रही तो यहसे लई लीहैं। साड़ी रहे ना रहे से कौन फर्क बाय? पसंद आई तो लई लीहैं, देख तो ले दियो। अरे काहे भैया जिद करे हो? जब कही थे कि ना लेवे के बाय तो ना लेवे के बाय, साड़ी वाड़ी इन्हें सबका। हमरे पैसा नाई बाटे, हम ना ले पेबे साड़ी वाड़ी इन्हें। तू जिद ना करो भैया, ना देखाओ साड़ी वाड़ी। अरे अम्मा, हमरन के पटीदारी करत ही। अरे हमरे लीत नाई है, यही सेती आई के इनहू लोग लाइन लगाए खड़ी होइ गई ही कि हमहू लोग ले लिए एक एक ठोरी। हमरन के पटीदारी करत ही, हिसका लगावत ही। अरे सवत नाई हो हमार सबके तू दुई जनी, यही सेती पटीदारी हम करित है। खाली तू ही सब जनी नीक नोहर पहिरे जानत हो, हमरे सब नीक नोहर नाई पहिरे जानित है का? अरे जानत हुई नैहर तोहरे लोग पहिरे, तब मंगवउते नाई अपने अपने नैहर से कि सब जनी और नीक नोहर पहिरो। या हमरे बिटियन के हिसका कइ के पहिनबो, उनसे कुल से बझबो। काहे नैहर से मंगा ली सासू अम्मा? नैहर करी धरी थे, करी धरी तोहार, दिन रात तोहार गुलामी करी। अब पहिरे ओढ़े शौक सिंगार के सामान सब नैहर से मंगाई? काहे मंगाई नैहर से? आधा तक कर्जा खाए हैं बप्पा हमार, जवन दिए। अरे मलकिन, ई बात तो तू गलत करत हू। जब ही तोहरे घरे काम धंधा सब कुछ करत ही तोहार, तब भला नैहर से काहे मंगावे साड़ी कपड़ा? नैहर से मंगावे तब पहिरे ओढ़े। अरे हे जुल्फा हऊ, चुप्पे रहो, ना अब्बे तोहार मोछिया दढ़िया उखाड़ लेब। एक्कौ राखब नाही, जवन तू आए कपड़ा बेचे, पूरा पूरा कपड़ा तोहार छोड़ के धई लेबे और मारब दो तीन डंडा ऊपर से ती। नहीं तू चुप्पे रहो, जवन कही उतने भर करो। अरे सासू अम्मा, हमरन के बाजी काहे इतना बवाल करत हियो? बिटियन का तो पूछत हियो, "आउ ले लो बहिनी, आउ ले लो बहिनी, जवन पसंद आवे जवन दो चार ठो ले लो बहिनी।" आ हमरन के बाजी आखिर में काहे इतना बवाल करत हियो? इन्हें सबका लेवे के रही, तो तोरे पास पैसा बाय, और जब हमें सबका कोनो चीज लेवे के रही, तो तोरे पास पैसा नहीं रहत है, तो रात पे नहीं है, आग लागत है, जर जात है, बढ़नी पड़ जात है। हमरन के मर्द परदेस परदेस बहा है, पैसा कमाए कमाए तुम्हें दियत है कि हियाँ हमरन के मेहरारू के शौक पूरा करो। अरे जब हमार लोग के कोनो शौकवे नहीं पूरा करे बाय तुम्हें, तो कौन फायदा उन्हें लोग का देस परदेस कमाने? सब हियाँ बिटिया लदाए लदाए पहुँचावत हो, आवत तो लदाए लदाए दियत हो सब कुछ। अरे मोटकी, ते बहुत बोलिस, बहुत बोलिस। कौन शौक तोहार नाय पूरा हुअत है? हियाँ ऐसा ही 4 लाख के हार ते पहिरे हिस, वहका नाय देखत हिस, और शौकवा नाय पूरा हुअत है। के लइके दियत है सब कुछ? हम ही तो लइके दीत है। का नाय पहिरत ओढ़त हियो? नैहर से लइके आवत ही कोनो चीजिया? नैहर तो तोरा कभो एक लत्ता ना पाई होबो। कहाँ से आवत है तोहार सब चीजिया? ए सासू अम्मा, जितना बोली उतना बोली, अरे लाखन रुपया महीना कमाए हमार मर्दी, आ तू हमही ताने बोली मरबो। हरवा पहिरे हन तो तोरे कमाई पहिरे हन कि हमार मर्द बनवाई थी तब पहिरे हन? और नैहरे बोली ताना ना मारो, नैहरे जाई तो पाई काहे नाई? जब कभो जाते आइत नाई है जल्दी, तो का पाई? और जब जाए तो पाइत काहे नाई है? तू लाद लाद के सब अपने बिटियन का दे, तो ऐसे सब नाई कि लाद लाद के सब अपने बिटियन का दे दे। हमरे भाई बंद हैं, हमही नाई अकेले बाड़ी की सब लाद लाद के दे दे। काहे लाद लाद लेके आई? अतना रुपया जब कमात है हियाँ, तो हम काहे लाद लाद लेके आई? अरे बुढ़न छो, बड़की जिज्जी तो कह दियो, अब हमरे सबे तो नैहरे पहिनित है। हियाँ कहीं तू कब लाई दिया थियो? जब तक पहिरत पहिरत घिस नाई जात है एकदम से ती, तब तक हमरे लोग रखा नाई जात है। का करा जाए? हियाँ का एको साड़ी कपड़ा मिलतो है, सब नैहरे तो पहिना जात है। बड़की जिज्जी हियाँ का पहिरत ही, काहे से बड़कनू बहुत कमात है, तो जब भाई आवत है तो भाई चार छह ठो बड़की जिज्जी खातिर ले आवत है, तो वह बड़की जिज्जी पहिरत ही। अब कहूँ तू लेके जाती बड़की जिज्जी तो तू नाई लेके दिया थी। अब हाँ सासू अम्मा, काहे नाई हमरे आवा है? अब इन खिचड़ी के आवा है, एक बोरा राशन पानी और साड़ी कपड़ा आवा काहे नाई है? सब कुछ तो आवा है। आवा है, बड़ा नीक, सटल्ला पटल्ला। अरे जैसे तू देती 4-4 हजार के पैसा और साड़ी, वो इतना हमार भैया नाई लाए हैं 4-4 हजार के, लेकिन अपने हैसियतिया भर लेबे करे बढ़िया, उनके वही बढ़िया हमरे लिए, जौन ले अपने मान से ती वही बढ़िया, हम लाद लाद लेके नाई आई थे। हाँ, तो जो अइबे करा है सबके खिचड़ी में यहाँ साड़ी, तो वह पहिना हुआ है, कौन जरूरी बाई लिए कहिया? कौनो जरूरी बाई नाई लिए कहिया। अरे सासू अम्मा, बहुत आवा है तो ऐसे का? एक ठो अपने लग से दवाई दियो तो कुछ हो जाई। आ तू ना, तोहर पैसा तो लगते ना है, हमरे सबके मन से अधू कमाई कमाई दिए थे, तोहर खाली खर्चा करे के रहत है बस। लेके कमाए के नाई आवत हूँ, कमाए के नहीं दिए थे, तब वो नाई ले सकत हूँ। सारा कमाई, मन से अधू कमाई सारा हमरे तू सब अहे नंद में लगाई दिए थे तू। जैसे अपने बिटियन के यहाँ 2-2, 3-3 हजार वाला ले दिया थियो, वैसे हमें सबका 500-500 वाला ले दियो, तो का हो जाई? तब हम लोग खुश रहबे। नाई लेबे बे, चली जा चुप्पे से ती, पार्टी आई थी करिया हमरे बिटिया खिस्सा करिया ये लोग। अरे पटीदारी करबे काहे नाई? सवत बैठाए हो दू दू जन का। ई पटीदारी करित है, जवन ले दिए को जवन सब कुछ अपने बिटियन के यहाँ ले दे दी है, हमें लोग का ना ली है दी है। ए भौजी हे, सवत वत कहेउ ना, बताए दीत है। चार दिन का खातिर नैहरे आई, तो सवत पवत निहारत हूँ। काल तोहार ले ली है, मैं जौन कहत हूँ।